बड़का जिज्जी? अरे छोटकी जिज्जी, दो तीन दिन से जागत जागत पूरा मूड़ हमार पिरात बा। पता नाहीं काउ ई ड्रोन होत है बहिनी, ई ड्रोन व्रोन कान का होत है। अब जमाना नया नया चलि गया बा और नए नए जमाना में नए नए चीज सब आइ गए हैं। ई ड्रोन व्रोन कुल उड़ावत हैं, तू नाहीं सुनी जिज्जी? नाहीं ललकी जिज्जी, हम तो सुने नाहीं। ड्रोन का होत है? अरे बहिनी, अब का बताई, ई सोवे नाहीं देत हइन, कुल चोर लोग उधरान हइन, ऊपरा कान का बदरा में उड़ावत हइन और लुक लुक जलत है बहिनी। हम कहन चली तनी छोटकी जीजी से पूछी का उनहु देखी हैं कि नाहीं। त का छोटकी जीजी तुहू देखी हो ड्रोन उड़ावत उन्हन का? अपने गउँवा में आइ गए रहिन है कलिया। नाहीं ललकी जिज्जी, हम देखेन तो नाहीं, लेकिन सुनेन है कि कहत रहा, अब तुहू बतावत हो, तो ये एकर मतलब सहिए बात हुए, कहूँ कहूँ सुनात बा। अरे छोटकी जिज्जी, का बताई, अब रात में सोए तो नाहीं पावत हई। अब देखित है कि सोई जाई, कहूँ घर में घुस जाए बहिनी, आ कुल हमार गहना गुरिया जौन रखे है, कान के बाली वाली, नाक के बाली, सब कुछ लेहे जाए गहना गुरिया। यही नाते बहिनी सोइत नाहीं, और दिनों में हम सोवे नाहीं पाइत, भैंस गोरू खियावे के चक्कर में पड़ जाइत है। आ छोटकी जिज्जी, बहुत हमार मूड़ पिरात बा। एका जान ले हम कलिहे परसों सोई नाहीं है बहिनी। अब सोचित है सोई, आ घर दुआर कहूँ फोर फार के आवन लेहे जा दहिजरा पूते। अब उन्हन मौती गाड़े कुल ड्रोनवा उड़ावत हिन, के कहाँ सोवा बा कुल देखत हिन। यही नाते से निदिये नाहीं लागत बा। अरे बड़की जिज्जी, आज तू हमार नींद उड़ाए दिहू, अब हमरे नींद ना लागी बहिनी। अब हम कैसे बताई, हमार सिवाने में घर पड़त है, अब हमें रात भर जागत पड़ी। अरे सुनात बा कि तीन चार मिनट पकड़े रहिन है, गउँवा में आए रहिन है, अब हमरे नींद तो ना लागी। अब हमरे घरे तुहू अकेले हई, आ लड़के पड़के हई नहीं, भैंस गोरू बांधी रहती, कहूँ खोल खाल के लेके चला गई दीदी, तो हमरे जीव के विपत होइ जाई। हाँ छोटकी जिज्जी, सहिए कहत हऊ। अब पहिले रहत रहा तो तनी ई ड्रोन प्रोन के मामला नाहीं रहत रहा, तो समझ में आवत रहा। अभी इन्हन सोवा जागा रहा, ऊपरे से लइके उड़ जात हइन। अब भैंसियन का सुनित है बांध लेतिन, ड्रोन लइके ऊपरे उड़ जात हइन दुई मिला। अब बताओ केतना रक्षा कई जाए, केतना जागा जाए, काव काव करी, काव ना करी बहिनी, हमार तो माथा चकरात बा। यस तो खा पिए बहिनी, कुल बेकार के हैं ललकी जिज्जी। अब बताओ, अब आदमी बा काम धाम कइके सोई कि जागी? अब इन्हन मौती गाड़े परेशान कइके धई दिए हैं। अब कहाँ जाए, काव करे? अब जेकरे घरे आदमी हैं, मनई हैं, लड़के पड़के हैं, तेका कौनो दिक्कत नाहीं बा। जाग जइहें, वही सोइन, वही जाग जइहें। अब हमरे लोग अकेले आदमी, अब कहाँ काव कीन जाई बहिनी, कुल बड़ा समस्या बा। अरे बहिनी, अब कल एक बात का बताई, चार मिला आई गइन गउँवा में, बनवारी काका के भैंसिया खोल लई गइन। अब बेचारू दिन भर घास काटे, अब पपीवे एन्हन लइके चला गइन मौती गाड़े। अब का बताई, बनवारी काका बहुत रोत रहेन, हमरे बड़ा दया लाग है छोटकी जिज्जी। अब हम करी तो का करी? हाँ ललकी जिज्जी, रात में जागो, एक काम करित है हम, हमरे बुढ़िया के कपड़वा ढेर बा, बक्सवा में धई के बहरवा बक्सवा धई दीत है, ताकि आवे तो अंदरवा ना जाए, हमार कपड़वा लत्तवा हमार कुल ना छुए, इन्हने इही बुढ़िया के लइके चला जाए। अरे ललका, यह जुनिया तू है, कैसे आई बहिनी? अरे अम्मा, का बताई तुहे हम, ई चोर उधराई गए हैं, सुनी नाहीं का? नाहीं बहिनी, हम तो नाहीं सुनेन। का भय, कैसे का भय ललका? अरे मोटका अम्मा, ई ड्रोन उड़ावत है, ऊपरा बदरा में उड़त है, देखियो नाहीं कहियो? नाहीं ललका, हम तो नाहीं देखेन। अरे अम्मा, देखियो नाहीं, लेकिन ध्यान दियो, तोहरो घर सीमनवे में पड़त है, कहूँ कौनो आई जइहें दादा तो सोई साई रहबू, कुल तोहार उठा के लइके चला जइहें। और एन्हन ड्रोन उड़ावत हइन तो ओसे देखत हिन के कहाँ सोवा बा, तब आवत हिन। अरे बहिनी, ई तो पूरा मारे हन मौती गाड़े, एकदम परेशान कइ दिहे हन। कलिया चोरिया भय नाई है अपने गउँवा में, उनके खिए बनवारी काका का भैंसिया लइके चला गई। का कहत हू बहिनी ललका, बनवारी काका के भैंसिया ले गई? इतनी वजन भैंस कैसे उठा ले जात हन उन्हन ड्रोनवा से? कितना बड़ा ड्रोनवा बा, कुंटल तो होबे करब ना बहिनी, 1 कुंटल होब तो हमहू तो उठा सकत हन ना। अरे मोटका अम्मा, का कहत हौ तू? अरे तू कौनो सोना चानी थोड़ी हो, तू उठाई लीहे। उन्हन खाली सोना चानी, लोहा लक्कड़, तोहर अक्सा बक्सा भाई, ई कुल खोलत ही ना। ई तुहे ना उठा ले जइहे उन्हन, तुहे जनाई दिहे, तू चिल्ला ना देबू। अच्छा, अच्छा, हम तो जानेन दादा, हमही क बहिनी उठा ले जइहे, लेकिन ई चलो कम से कम पैसा कौड़ी इहे कुल ले जात हैं। अब रात में जागब और का करब? अरे चार ठू अम्मा पकड़े रहिन है, और पकड़े के बाद में अपने गउँवा में, लेकिन तो उन्हन भाग लिहिन। वो बनवारी काका सोवा रहिन गउँवा में, उनका घरा जनते हउ बहिनी, पड़त है तनी सिवाने में, और वो सोवा रहिन बेचारू, उनके भैंसिया खोल के लइके भाग गइन। वो देखिन तो गोहराइन सबका, लेकिन पकड़ नाई पाइन। अब का करें, बूढ़ पुरनिया हइन, उन्नो मौत गाड़े देखिन नाई, बूढ़ हइन, काव हइन, उन्हन के तो खाली चोरिए करक बा बहिनी। ओकरे बाद पूरी रतिया उड़ावत रहिन ड्रोनवा। देखियो नाई है का, वही छता उता पर की घूमत रहा सबके, हमरे छतप, तोरे छतप, सबके छतप जात रहा। अब का उन्हन के के बतावत बा, यह बा, यह ई बा, कुल उन्हन जाने फिट हन, पढ़े लिखे, गंवार थोड़ी ना हन बहिनी। अरे तो ललका, पूरे गांव के आदमी के जुटन नाई चाही कि वही माँ से भेद फोरे होई, उन्हन से मिला होई, तबे तो ई काम होत बा, नाई तो ऐसे नाई काम होई, जानियो। हाँ मोटका अम्मा, सही कहत हो, बिना केहू मिले चोरी नाई होत बा, केहू ना केहू तो मिला बा। अब चार जने आए रहिन, कैसे जानत रही बनवारी काका सोवत हइन या जागत हइन? अब 10 बजे के बातें हो। 10 बजे बहिनी आई जाती न, 10 बजे खाने पीने ना खाए रहो तब चला आवत है। अरे निबहुर काटे एनन खाना वाना नाई खातिन का? अरे बहिनी, उन्हन के खाए का जरूरी बा? उन्हन जाके होटल पोटल से खरीद लेत होइहें। हमरे लोग सोचा जात है कि चलो बनाई खाई, उन्हन के पैसा कमी बा? जब भैंस ले जात हइन, गहना गुरिया ले जात हइन, तो पैसा के उन्हन के कमी बा? हम तो अब चाकू लेके सोइब, अब चाकू लेके सोइब और यहाँ तो घोंप देब। वही चाकू तीन चार दाई मारब वही मूड़े मन के और जइहें गिर और फिर लगाइब गोहार। हाँ मोटका अम्मा, सही कहत हो। आ चाकू लइके सोवे, कुदार फरुहा लइके सोवे, उ ठीक बा, लेकिन बिना कुछ धरे सोवे ना। आ नाई तो बहिनी कहूँ आई जइहें, उन्हन के पास कट्टा बंदूक पता नाई काव बा, मार दिए। अब उन्हन के का देखक बा कि के मरत बा, के जियत बा, कहूँ मार दिहन केहू के।